वाह, कितना कंटाप का लागत है। बा हमरी किनाई केउ? का रे? का? अबे तै सजत है और ये कुल का पोते है? ई तोहार छोंड़ है ना, देहे भर में ये छोंड़ है फुलाए रहत है। हमार छोंड़ देखे, आपन मुँह देखे। हमार मुँह का भा बा? अरे रोज सोए के उठी त सरवा डेराइ जाए, झै छूट जात, पूरा दिन बेकार जात है। और आज चोंच चोंच लाल कइले है एकदम। काहे मतलब न लाल करी, नैहरे जाए के बता। नैहरे के देखावे जात है रे? हाँ, तोहरे माई के। रखिए बान्हे चलत है कुछ और? कुछ और। और के कहे से नीलहकी साड़ी तू पहिन ले? काल जवन सड़िया पहिने रहू करिए का भाई? हम देखा कितना जवान आई और अपने आप के देखा। देखा। अबहीं बुढ़ाई गया है, ओइसे 5-6 साल तो हमसे बुढ़ाई है तू। रच के जब तोहरे देहे दाना लागे तो लगबा हगई। हमार छोड़ा, हाँ। पहिले आपन बतावा तू काहे ई गोड़े में तो जरा पोलियो मारे बा। बोलबू ढेर तू, जा हम लियाइन न जा। काहे न लियाई जा? जा अकेले भाई के राखी बांध चली आवा। हाँ, बेइज्जती न होए का ना, हम सब कहे ला अपने आप कूदिया लियाई के नाहीं आन दामाद। अरे तो 5 दिन पहिले चलत हऊ राखी बांधे, तू तो कहबे करिही। 5 दिन नाहीं, 10 दिन पहिले चलत है। तू तो कहीं था ये। हाँ, तो कहीं तो कहीं। ले या नाखून पालिश लगउबा? नाखून पालिश नाहीं, घंटा। जाए साड़ी बदल के आवत, तब चलब। कैसन साड़ी बदल के आई? करे, तै हमें कभऊ दिखाए नगर नगर साड़ी पहन के, और आज कहाँ तै पियरकी नीलहकी हरियरकी निकाले है? देखता काहे ना? का करबा देख के? ई हमें देखावे भी तू थोड़ी सोचब रच के तोहे चपक के चुम्मा ले ली, तहाँ तहार तो नहीं लड़ जाए। तू बहुत स्लिम हऊ। तोहार नाई लड़त। स्लिम नाई है तो पूरी शरीर मोट बना, तोरी नहीं हड़िए इतना इनके रे है। अच्छा, खाब तो पेटवे में न जाए। अरे राजा, पहिले हमार बात सुने। बात हमें जिन सुनावा। अभी लालटेन में जौन झुमका पहने हऊ ना, ऐसी बढ़िया तू दू ठे लालटेन खरीद के लगा ले, सस्ता पड़े। हाँ, लगाई दे, औकात बा। एक सोने के दवाई दे। काल दवाई दे? कनवई में का? कनवई में का? एक कहा नकली नुकली पहिन तोहार इज्जत थामे है। वाह, नचैनवन के नैया त हार पहने है। बस करा, अब मैं लागत खत्ते बयाना बुकबा। हाँ। राखी बांधे ना जाता तोहार बहनियन कैसे आवत हिन? जाता हूँ नैहरे में यारन के देखावे। छक्कवन की नैया उन्ने आवत हिन तब ना आए। ओनहन त नीक हइन, सादा सोवर एकदम आवत हिन। बड़ी। तोहरी के नाई नाई टिक मटाक कइ लेथिन। जौने में गटई में पहिने, उही में चूड़ी पहिन ले, उही में काने में पहिन ले, उही में नुकुरा में पहिन ले। कुल माने एक जोलहनियन की नैया लागई। कितना मस्त बा मैचिंग मैचिंग। कुल छोड़ा, चलबा न जब हमरे नैहरे, हैं? विदाई पउबा राजा। अच्छा, ससुरारी में 20 रुपये से ज्यादा आज तक हम पाए? इतना बड़ा होइ गए, चाहे साइकिल से जाई, चाहे सधने से बुक कई जाई, चाहे पैदल ही जाई, आज तक कभऊ 20 रुपये से ज्यादा पाए होई त बतावा। साइकिली और सधने के अलावा और केथा से गए है कभऊ, हाँ? और तोहरे काव देहे रहन बाप हमें? हाँ। जवन काव देही हमार बाप तो हैं। ए, दुनिया के बियाह होत, केहू भैया हीरो होंडा पावता, केहू सुपर स्प्लेंडर पावता, केहू अपाची पावता। हमरे में का मिला रहा? वह हीरो के साइकिल पे होंडा धइक देहे रहन, कहाँ हीरो होंडा मिला बा? हम तो बड़ा खुश भए, दू चक्का पाऊ। लइया जेड पाउडर तोहें लगाई दी। जेड पाउडर वहीं अपने मुँहे में लगावा, हमें जिन लगाऊ, हमें के के देखावे के बा। एक्कौ सड़ुआइन होते त, अरे, अरे! गोर हो जाबा राजा। अब हमरे संगे जहाँ चलबा, कितना गोर के लगबा। तब? पता लग हम हीरोइन एस लागी, तू लागा एकदम कलूटा बानर एस। हम कलूटा बानर एस लागब। तो कुल ही बहस कई लेबा कि चलबा करबा? अब बिना जा, गंदा ही देखावा रहे। झोला धरे है, उठाई ले, ओमे न अपने माई बिना उर्दी के दाल धरे है। उर्दी के दाल अपने माई बिना तू धरे हो तो तू लइके जाओ, हमसे जिन ढोवाओ। अब जा 2 किलो मीठा ले ले। कैसन मीठा रे? अरे मीठा ना लेबा, नैहरे चलता है त। अरे तो 2 किलो का हो, तीन ठे चार ठे मुर्गी है, एक पौआ में निपट जाई ही। तब? और जरूरी मीठा ला गुड़ ले ले। राखी बान्हे चलता ही अपने भाई के ना। लड्डू ले लेता ही, बुनिया ही है। चला ठीक बा। 50-60 रुपये में एक पौआ मिल जाए। हाँ, चला, चला। चला। चला, हम चलता ही ना, उठा। अब हमें खड़ा होई का गोरवाऊ जिन, हाँ, ये सब मनिए धई के आवत ही, चला। चला। नदी ग्याड़ू नहीं त मिर्चू पोंछ बहन। चिंता काहे करता? हम खुदे पैसा धरे हई है, अपने नैहरे चले लागब, हम खुदे मिठाई खरीद लेबै। इनकरे नदी ग्याड़ू भरोसे थोड़ा वही बेइज्जती करई ही। हम पैसा लेके निकार चलब, 2 किलो छेना लै लेबै, तब बान्हब, दूर भौजाई हन, 1-1 किलो छेना दुनो भौजाई के देब, तब इन खुश होइक हमका आवत के 1-1 हजार रुपया, साड़ी कुल देही, और जौन माई दे तवन अलग से। इनकरे कहे से चलब तब त होई गवा। एकर त कुछ समझाता ही नाई बाटे, हमें कह देस तू चले, और अपना अब टीक मटाक के नचैनवा बनत बाटे। काव कही हम, जौन मेहरारू पाए है ना, एकदम परेशान हो चुका है। चला, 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 यह बाई हम। कहाँ चला, चला करता हूँ, और क्या लादे है? ई ले है झोला, अपने मम्मी बिदा सामान एक ठे पकड़ता। का रे, ई कहाँ लौकी कोहड़ा लइ जाता है? सोयाबीन लेहे हई, बनाई बनाई वही खाब, लौकी लेहे हई, इतना ही ना कोहड़ा लेहे हई। अरे त मुँह में ना देबू का? जब फरा भैया कुल बेह भवा बा त लेहे चलता ही त का भवा? ढेर बेह भवा होई, जेसीबी बोलाइ दे, एक ट्रक कुल लदवाइ दूँ में। अच्छा, तहार मम्मी जब जावा मछली सरकही, ले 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 बिटिया के लेहे जाए, ले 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 अपने बहिनिया के लेहे जाए, तब ना आए। एक लौकी कोहड़ा अपने नैहरे बिदे ले रहे, तोहार तोन फाटिए। जवन इतनी वट से जात हऊ न, ई जवन रची रचाई खेल है, एकरे नाते जात हऊ। अगर जुतिया पूजे जात हऊ, कभऊ तू भूखी रहत हऊ, अउ अगर बीमार होइ जाऊ, तो ऊ भुखाई हम उठाइत है, न? तो का भा? अउ अगर इहे नियम रहा होतई कि तू न जा, हम ही जाई रखिए, तोहरे भइवन के बान्हि आई, तो हमरो हर साल जाइत बांध तो ऊ चला आई। नियम बा। तो एक काम करे, तू जा घरे में धान पान लगावा। अरे हमरा जियत बे तू चला जाबा? तोरे मरे जाए के परे का? अबे तो हम बाई अपने भाइन बिदा। अरे तू जा। साल भर में एक दाईं लूटे के मौका मिला था, तो उहू बिदा मरा जाता है। संगा जाए के धान वान लगाऊ तू, तो हम जाइत रखिए बांध सारन पैसा कौड़ी आवा। पाए लइके चला आई। बढ़ चला आवा, चला जल्दी जल्दी आवा। अच्छा बाटे, एक चीज त अच्छा बाटे, झोला सोला अपने कपारे पे ले जात है, हमें चले में का भा बाटे। रच के नैहरे जाए के होत है, तेनकर नदी गाड़ू फाट जात है, झोला हमई दे देहन। कहाँ रह गया हो? का है रे? का है रे? तू तो गौने के दुलहिन भा हया, पछरा रहत, आवा आगे। तोर ना ई कुल हमें अच्छा ना लागत बाटे। जा हा देखा, हवा दुकान देखाता, जा 2 किलो मीठा लेके आवा फट्टा से। मिठाई ना, घंटा, 500 के मिठाई लेबू, 50 रुपये के राखी, 200 रुपल्ली राखी बनाई पउबू। और 20 ठमऊ पाइब कि न पाउब, कौनो भरोसा ना है। बूढ़ा रहिन ते ही नहीं तो सारे हमें देबो। अच्छा, तोहार बहिनिया आवत है बान्हई बिदा, का इहे बिना आवत है भैया हमार केतना देही? और का? कि अपने भाई के बांध जात है, ओकरे लंबी उम्र बिने। 500 के मिठाई रहत, हम 1000 दई देइत है। हाँ, दई देइत है। और तोन का हिलावत है? अब बात हिलावत ही तो हम हिलावा। बकचोदई करे बिना ना, हमेशा पीछे ना हटता। चलबे कि नाहीं अब? झोलवा थीम बता, हमने चलब दबी है। घंटा झोलवा थीम, अब मूंगे के दाल, कोहड़ा, लौकी अपने माई बिना लेहू, खमाई बिना। मूंगे के नाई, उर्दी के है, ले पकड़ा। यही बिना खुश रहे कि हमें झोला झंडी ना ढोवे बा। अरे। अब यहू कपारे परे। हथवा टूटी के जाना। दे तू न हम घुमाई देई। रहे तू घुमावे की, कुली बिना तेज ही है। तहार है ऐसे मुड़ी ऐसे घुमाई देई। दिक्याड़ू नहीं थे। अरे तो तोड़ देबू तो कैसे अकेले ही जाबू? चला तो अगवाई तो मिठाई ना कुल देवाई। आउ ते। हे दुल्हनिया, का जानी का करत हई? अब दुई मुट्ठी दाई के बलकाए के सोई जात जइहीं। हमार बिटिया आवत होई, नाई कही के बताई देई, बनवई खियावई अच्छे से। अब हाँ दुई मुर्गी के बनई खाए के सोई जइहीं, ये सबे दिन भर पसरी रहत हिन। का जानी का करत हइन। का बे अम्मा? का करत रहू घर में? घुसियान रहत है हमेशा दिन भर। बर्तन पड़ा रहा, धोवत रहे। आ तो खाना बढ़ा के बनाए हऊ कि नाई, फेर से दोहरा के बनउबो? काहे बढ़ा के बनाई? तीन जनी, तीन चार जनी है, वही भी तो बनाए खाली। अरे तो हमार बिटिया आवत तोहे पता नाई बे? हला ला, ओनहु आवत है ना, बाबे राखी कई दिन बाटे। कई दिन बाटे, जैसे का 10 दिन पहले ही आ जाही तो का हो जाए? तोहे सब तकलीफ बा का कौनो? आ गइन, चली ओनहु के संती अब बनाई खियाई। जब बनाई ना बढ़िया बढ़िया खीर पूड़ी बनाई ना, दमादा आवत हन, समझो? ई ना कि बिटिया खाली अकेले आवता, अब मेहमानो आवत हन। ए, तो ओनहु चला आवत हन, ही लागे अब। हाँ, आवत हन। और छोटका से कह दे, पूड़ी भाजी बनाई ना, और खीर बनाई ना, कोहड़ा के सब्जी बनाई ना। ओ आवत रहन, कथे भी तो उनका लिए आवत हन। अरे, तब आवत हन तो का करबू, मना कह देबू? जिन आवा। तोहे सबके भारी हो जात है, तकलीफ होत है पहले ही। राखी अबे 10 दिन रहा, का जरूरत रही बहिनी आवे के, निचकाई जाते तब आउती। अरे तो तू सना जात, हमार बिटियो ना आवे का? तोरे नैहरे वाले दबा जात है, ऐसे पूछते ना, ऐसे हमरो सोचता हूँ। हमार से एक भाई हन, चला आवत हन, बनवाई लेत हन। हाँ, बचावे के नाते, जाबू त खाबू ने कक थरिये, ईग मारा। तोहरे बिटिया के मतिन ना खाई। हमार बिटिया आवत, हम बोलाए हैं कि आओ बांध के जो, जब बात बांध के जाए, देश परदेश रहत रही त आवत रहन लइके मेहमान। अहीं किच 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 करवही, कलेश करवही, घर में झगड़ा लगवही, और का करही? तू कर कर जिन करा, जा बनवा, छोटकी कह दे बनवाई, लपटिया के बनवाई ले। हम बनाई बनाई ना, खाना पीना बनाई, माज धोई के धई दे है। चली फिर बनाई, फिर माजी धोई। हाँ तो का करबू? इतना इतना एक तो खात हिन। हाँ तो इतना खात हिन तोहार कमाई। अबे हम जियत ही। जा छोटका, और तू लपटिया के बनाई ना, वो अच्छे से। ई जिन कहू कि चीख के बनाई दे, बढ़िया से बनाऊ। इनका सबे के तकलीफ हो जात, भारी पड़ जात है। का जानी कहाँ पहुँची, कब के कहा आवत ही, आवत ही, अउते रह गई। हे, हे छोटका, हे। का है भाई? भूकंप और आफत दुनो सथवई आवता। कैसन भूकंप? ए, तोहार बड़की दीदी आवत है। अच्छा दीदी, आवत है ना, आवे दे तू न, का भा? आवे दे तू, तू तो बोल देबू, आवे दे तू न। बनवे सनवे क हमें पड़ जा, तोरे हाथे खातिर नहीं। हाँ, हमें माजे बदे धई दू। एत कई बर्तन में बाटे है, माजे में धई दू। कुल था माज मुज के धई दे रहे। हाँ, का भो धई दू माज के त? तोरे हाथे खातिर ना, चली हमहिन बनाई अब। और चला फटाफट से आटा गूंदा, और आटा गूंद के हमें दे, और सब्जी काट के दे। देत ही, गिर ना जा, समझू ना? कोहड़ा काट नहीं आऊ, बढ़िया से काट के दे, सब्जी बनवे के बाटे, पूड़ी बनवे के बा, और पता न का का बनवे कहीं नहीं। अबे बने के माज धोए खलियाते ही है। हाँ, चल। दो चार ठे बर्तन बचा रहा खाली। जल्दी करा आवा। हाँ, करी तरह गिर जाई, जल्दी करा आवा। ये ना बहुत हमें सुनावत हईन, तार दीदी आवत हईन, का भवा आवत है, इन्हें बनाए के बरत ना, इनकर फाट जात है। न बनइही, न कुछ करिही, अपनो जाके आराम से ठाठ से सोइही, हमाइन के बनवा, खा, माजा, धोवा, कुल करा। हला, बैठे बैठे खटिया तोड़बू, मोटात हो, ला चीरा, तार लाडली आवत है ना, पकड़ा। दा चीर देते, तू से का करता हूँ? एत का बैठे बैठे यो काम न कर पउबू? कर लेबै, जा पूड़ी बनैने आवा, और सेवई बनैने आवा, खीर अच्छे से। ए, ते खाऊ फरमाइश सब सेवइयो बनाई? हाँ, तब का? पूड़ी सब्जी खाली सुखई सुखई, कोहड़ा के सब्जी पूड़ी। पूड़ी सब्जी बन जाते, उतना बहुत बहुत सब्जी चावल पड़ा बाटे और। छोटकी कह दो खीर ना दे, जा। हम बोले बोले ना जाब, काहे हम बनाइब ना? है ये दू ठो बाटे बनाई के धई देते, ई बना देते, पूड़ी बनाते, बस और एक कौन बनाइब? जा निकला, जा, जा यहाँ से। तोहार तो धुजा देखे भरे के बा बस, कचर, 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 कचर खाली करत हूँ बस, और कुछ तो आवत नहीं। अरे मम्मी, पालागी। बिटिया, खुश रहा। का कही रे ताई, कैसन कोहड़ा चीरत है? तो का करी बिटिया, जानत नाई हऊ इन्हने के, एक दई बने खाए के सोई गइन बड़को जनी, कहे हमार बिटिया आवत बनवा तो छनछना आए के गई है। अब छोटकी कितना करे? बढ़िया बा हो। अरे आवत आई। दामाद कहाँ रह अरे गया? जवन दामाद हेरे रहू, झूलत रहत हन हमेशा। का कही इनका, हमेशा झूलत रही हैं। लाद दे है उनके ऊपर तो कहाँ से डोल पाई है। खुश रह भैया। माई रे, तोका कुल चीज ले आई है जाने अम्मी। सोयाबीन, कोहड़ा, लौकी, कुल बने बढ़िया से। रास्ता भर ढोत ढोत हमार पेट कुड़कुड़ाता। ए मेहमान के कह दे जाए अपने घरे में, एसी चला ले, वहीं रच के बैठे हैं। जा एसी चला ले, बढ़िया से सोआ। जा। और का तोहरी के नहीं है, ये मड़हा बा का? अच्छा, एसी वाले रूम में पूछे लेटरिन बा? हाँ, मास्टर बेडरूम है, अंदर अंदर कुल इंग्लिश वाला है, देखा पोक के छिट्टा जिन मारा, जा। नहीं, नहीं, जल्दी जा। भगवान। प्रेशर बनाए रानी। जा, हगतन का बतिया। इनका रची तब जोरान रहत हन। ए, हमेशा इनकर मम्मी ने बहता ही रहत है, का करबे? ई का करे बिट्टी, ते कोहड़ा लौकी आई लेहे ने आई, तोहार दूठ जौन पतोह हईन, जरत रही कि 70 दिने रहबू, राशन पानी नाई ने, ई बिना कुल लेहे आए। सही कहू हो, का तो राखी अबे 8 दिन में का करे, अब वहीं से आवत है, इतना तो ना खाती। मतलब अब अपने नैहरे पूछ के अउबे? बड़की कहत रही, भले कहू लेता हूँ, ताकि रुबाब त रहे, हम अपन लियावा खाई थे। और का ना? ई बिन तोहरे दमादो के लिया है, कौनो सर सामान बाजारे से लियावे के होए तो उनका कह दिहू। मम्मी रे, उ ना मिठाइया नाई लियाई पाए, दुकानिया कुल बंद रहा, जल्दी में आए ना। धरे हई घर में 1 किलो मिठाई, उहे दिखाई दो। हाँ, हाँ। ए दुल्हन, छोटकी नीक बतवा करत, कहा तो भले दीदी आवत हन का भत। अरे मेरी छोटी भाभी, वाव। कितना सुंदर लागत हो तू यार भाभी। का पल्ला ले रहा तू, तू खोले रहा करा अच्छे से। हाँ, नीक लागत हऊ अब, जा। ठीक बा दीदी, जा। अब एक काम करे, ओका जिन देखाए। न जा टकटोरे। देखा छोटकी कितनी अच्छी बा, हमरे उते मान तुरंते गोड़ धरे आए, हर एक चीज काम धंधा वहाँ देखबू, हमार धोती ले ले कचारे, और कहे दीदी साड़ी बदल ला। और एक जनी बड़का होई न, घमंडे में चूर रहत हिन। ओकरे पाथर पानी पड़ गए। अरे हमें देख के देखबू गटाई उटाई छूछ कइ लेत हिन। मारा एकदम का कही। जाए दे देबे जिनके हो कुछ है। वहाँ कहे है कंगनवा दे दे, तुम दूर दूर पहन के का आओ। एक घंटा कुछ दे देबे। काहे ना पहनी, हमरे जवन चीज बा पहनी ने। खाली नैहरे मनई जात है बा, जंगरवा ना आए बा। अच्छा, तही बताओ अम्मी। इतना बड़ा वैसे ही अब हाँ, यही उबई ऐसे छूत छाछ आउब निक ना उबई सब का कहे, इनकर बिटिया आई वैसे भी है इनका। अरे हम तो अभी न गहना लिया है इतना बम्बई से चुराए के। हाँ। इन्हन के जिन बताओ। नाही, इन्हन का करे बताओ, ई भी न त पहले से दौड़ी आए। तीन सीट वाला बनवाए है हार, और यही कमर करधन, उन्हन के बताओ। चल बढ़िया बा। जाए लगबू तब देब। आवत भौजैया, आवत। का हो, आइ गयो? आइ त गए, पाथर पानी पर गए होए तोहरे। का गोड़ धइलहू, निहुर जातू झूठे ढेकार आइ जाए। छोटकी भौजी हमार कितनी अच्छी बा, देखा। एक हाथे देखा नहीं हो, एक हाथे ना, ऐसे धरिन है। एक हाथ टूटा बा। एक दे दे तू ना। घंटा देखू, अउते मान माँगे चालू कइ दीन है। तू कहतइ रहू, तहाँ सहियो माँगे लागिन है। आए, हमार कुल उतरवाए लेत है तो। बनवाए रहिन। कहो ताई तू इनका? तो काहे ना दे देबै? हम माँगत रही के हे, ये वाला हमार माई बनवाए रही। कहो दइ दहू इनका? हमार बात केतना तेज दोहराई नहीं। अरे छोड़ लेत है बिटिया, पहिने ना देते कुछ। नजर जिन डालू हमरे के। अरे भौजी, का गजब हार पहिने है। उतरवाए लेत है, जौने पहिनी तौने देखत हो, गोड़वा में पहलवा उतरवाए। हमार बनवाएस का ही है? भैया बनवाए दे देबे क्या? माँगत नाहीं है, डिजाइनिया रच के देखाई दे तू। का भरोसा? बस करा, रात रात बस करा, बस। देखो जा दे, तू छोड़ा ओकर, जिन देखा। कहो, अम्मी कहत रहे ना, अबे घरे से निकलू, तू लपस पहुँचू गऊ है। कई फर्क बा? एक नाते त हमार माई नजदीक बियाह करे सा, हमार बिटिया जब चाहे तब आई जाए, पैदल पैदल थोड़ा आई थे। हमार आदमी इतना अच्छा बाटे है, तुरंत गाड़ी कर रहा, स्कॉर्पियो हाँ ही उतारे, वहीं से पैदल आवत है। अरे हम कुल जानत है, देह हो ढोवत ढोवत आई हुई बेचारू। अरे तो जाबो पानी वानी मिलेबो, गाय हो बहस करे। मीठा उठा नहीं। 1 किलो मीठा लिया है मम्मी के देहे, अपने धरे बा। का हो बूढ़ा, मिठवा? का करबो? मतलब हमरे मिठवा हमइन पियबू का? ए, तो नाई बाटे घरे में, का करी, वो लिया दे दे, पी ले। हाँ, नाई बाटे, देसी गुड़ बा हमरे घरे में, बिस्किट बा घरे में। अब जौन मिठाई सिठाई लिए, उहे दे का गुड़ दे? नाही, उ ना खाई जाए, ओकर धरे रहबे, केहू आ जाए त पानी पिए खो। ए, त हमने खाई। अरे, उही अलमारी अरे, दे अब ना, वहाँ लूट जिन मचा, वहाँ बाटे। संझा के रान परोसी के सबके देब, तोहू से बेटा। नाही, तू पहिले दे, हम खाबे। जिद पड़ी जात है, जौन कैसे दे? हम त लियाइन ना आई। जाए दे, देबै ना करब, ओका कहाई दे। कुछ नहीं। आम लिया रहे 5 किलो, वहीं धरा बा, खातू काहे ना? अलमारी में बिस्किट धरा बा, दुल्हनिया के देहे छोटकी के, लेके गई। हाँ। हम त ना देखे, झोलवा बड़ा खाली खाली। जा, जा, अंदरवा देखा, जा। जा छोटकी, दुल्हनिया से पूछतू काहे ना? लियाई हन के ना लियाई हन? जा। पानी वानी जिन दो, खाली तिखारू का लियाई है, का लियाई है। आए नाई कहता इन कहिए जाबू। काहे जइही? आई हन त जाए भी ना जाई का? अभी। तब का, अब रही एक आध महीना जाई। अपने घरे दुआरे रह जाए। आए हट, तू कानून करे हऊ मार। नौटंकी पेड़ भई हइन है, जीव बियान। एकदम ऐसे पूरा दिमाग खराब कर सुन, हम का कहत हई, इनका सभी का ना यहाँ तक नैहरे जिन जाए देहे। कहत भाई लोग एक बुलवाए ले, यही नैहरे में, यही ससुरे में बान्हई। तब का जाइन न देबै। का जरूरी बा? हम आई गई है, चली जात जहित के बनाए खियाए। तब? के कपड़ा लत्ता करे? हाँ। छोटकी से कुछ ठीक है भाई, बड़की जे सारा हाट मिले बा। अरे, ई भतरा जन कमाई वाला मिल गए बा। भैया वैसे भी ना मेहर दब, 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 दब धरे, छोटकी फुसलाए, फुसलाए काम करवाए, बेचारी के नौकराइन बनावे, एकदम देखो ऐसे दुबरान हमें अच्छा ना लगता है छोटकी के देखा, कान नेकुरा हमेशा छूछ रहत है। और ये लादे रही चरचट है। अगलिन दाई आए रहे, देखा, दूसर मंगलसूत्र, यहाँ दाई दूसर मंगलसूत्र। चीर रे माई, जल्दी से बनाऊ, ओ भूखा नहीं है, खाई ओई के हम नाई आई है। ते चीर ले, हम देखी तनी इन्हन का करत हइन ना। जा देखा, देखो मोहे जिन लागो ना, तोहरा उहीं भद्रा उतरी ही उन्हन। उन्हन बोले से ना पछरी ही। बिटिया सुनी ना आवत हइन, भाजी दे दीन, हमई काटे। बतावा, दू दू जनी हइन, इनकर हाथ गोड़ जरा रहा। छोटकी के देखा, दीदी के नजर में बढ़िया बने के नाते गई, पहिले पैर वैर छुई के चली आई। अब तो उनके नजर में हम बुरी बन जाबई। आई है ना, पक्का कुछ न कुछ लियाई होई ना। जब वो आई जाथिन, कान नुकुरा कुल छूछ कई लेऊ, ताकि देखाए कि हाँ, हम मंगती नहीं, हमरे पास कुछ बटबे नहीं की। हमार देखिन कहथिन, "का रे भौजी, कैसे तई नया नया पहिन ले हो, अगली दाई चेंज कई ले रहे।" माई से लगी बुराई करे भी दू हमार। अपना बड़ी नगद की बनत है ना, हम तो बुरी बन गई है। पहिले भतार गाड़ो से को काम धंधा होत नाई रहा, जब देखा तब पसरी रही, एक त ऐसी टिटहिरी भरे खबो कीन। अब आई गई दीदी ने कही, "दाओ दी तोहर सड़िया धोई देई, लावा दी तोहर हेई कमो कई देई।" आगे पीछे लगी रही माई, नहीं त अब हम एक कौन करबे। ए भाभी। का भा दीदी, पानी लेबू का? अरे नाही भौजी, हाँ? पानी न लेबै। हाँ। उ सोचत रहे एक सड़िया बदल ले। अच्छा, साड़ी बदलबू दीदी, लियाई? हे भौजी रे, हाँ? तोका बिना ना हार हम दे चाहत ही, ले ले, लेके आए रहे हम जाने। दीदी, तू का पहिनबू? अरे हमार छोड़, हमरे बहुत बाटई कुल धरे हई, तोर गटई उटई छूछ रहत है, ले पहिन ले। हम हमेशा तोहे बिना कुछ न कुछ लेके आइत है, अब तू हमें बिदा एतना करत हो तो तोहे बिना हम एतना नाई कह सकती कि नाई? हाँ दीदी। जब भी आइत है तू हमरे आगे पीछे रउछत रहत हू, काम करत हू, हमार साड़ी धोती देखत हू, एक मिली बाटे त नकुरौ से नाई बोलत है। दीदी हो, ओका कहियो खाना बनोगे ना, नाई बनतई। नाई बनावत जाए दे, तू बाटू ना, तू बनवा करा। छोटकी भौजी हो, हमरे मम्मियों के तू सेवा अच्छे से करा करू ना। ठीक बा दीदी। हाँ, हमरे मम्मी के कौनो तकलीफ ना होई पावई। तब तोहई अगली दइया अउबई ना, बड़ा खार। ई देखा, ई अगली दाई हमारे दे रहे। हाँ, कितनी दीदी। सुंदर लागत हऊ। उनकर त भतार कमाई कमाई देत, ओइसे दई लेत ही। अरे, उनकर भतार कमात है ना, अम्मा के पैसो ही नाहीं देतिन, कुल दबाई दबाई धई ले। तब बतावा, अब छोटका भाई हमार कमात नाहीं न, लेकिन हम जानत ही तोहार करेजा राजा क है, दई देबू कुल चीजिए। कौनो बात नाहीं, आज नाहीं त काल त हमार छोटका भइये कमाबई करी ही। हाँ, दीदी। कि नाहीं? चला, कौनो बात नाहीं। देखा, तोरे हाथे में एक्कउ अंगूठी नाहीं न, जा, जो आवा, तोहका एक अंगूठियउ देबई। ठीक बा दीदी, सड़िया लिया। हाँ, है ना? जा लइके आवा। कितनी अच्छी बा हमार छोटकी भौजी, एक बड़की बाटइ नकचढ़ी, उ त हमें देख के ना हइयाइ देत है। खाब पियब हमार एस हइयाइ दे, पोकइ लागित है। लइके आओ भौजी, हम खड़ी है। पता न कहाँ गई, एका बोले आटा गूँदे भी तो बहरा लगी, कहीं खाए के दे, खाए के दे। का रे, कहाँ गए तै छटंकी? तोर पता नाहीं लागत, आगे होई गाड़ी पीछे पीछे लगी है तै। का है भाई? कहाँ रहू? दीदी के साड़ी दे जाता ही। हाँ, लगी रहा पीछे पीछे उनकरे, आ गई अब तो महारानी बन जाबू तू त। का भवा, एस काहे डांटत हू? तोही बोल रहे आटा गूँदे भी तो भाई चला लाई कहीं खाए के दे। हाँ, तू नाहीं शांत पाऊ, तू का? कहो, ई तोहरवा दीदी पहिने रहिन। दीदी दिहिन, हम मांगे नाहीं। यही भी तो तू छूछ करे रहत हू, आई रही इतना तरह तोहे देही, तू ही पाई जात हू। हाँ, तोहे नाहीं मिला, तार फाट गया। काहे ना फाटे हमार, हमें एक तो दीनी। हाँ, तू कामो करत हू, काम कर। तू कितना कह दे बताओ ची, कहीं काम करे हूँ? पानी और साड़ी नाहीं देके चुपचाप मार के आटा गूंदा, रोट बने पूड़ी। हम बनाई बनाई ना, हमरे भरोसे मत रहत जाओ, जानी नहीं। ना बनाउबू? ना बनाई। का करबू? चुपचाप मार के आटा गूंदा, कढ़वाई लेती पूड़ी बस। काहे के तू ना बनवाई जाबू का? हम खाना पीना ना बनौबई, अगर हम खाना बनाई ना देई ना, उनकरे मुँह निवाला ना पड़े, बड़ी नगद बनाई देतू तू, खाए ले मनई जर जाए एकदम। हाँ। पेटन भरे ऐसन खाना बनाई देई, दाल बनाई पानी चुअत रहे एकदम। हाँ, तू बेइज्जती कई ना हमार, दाल बनाई पानी एस। काहे ना करी बेइज्जती तोहर हम? हाँ। हार तो तोहे दे देहन, हमें तो कुछ देहे नहीं है। हाँ। जा बने खियावा, घाई जइयो नहू। तार भतरत बनवाई देत है, पैसे भेजे तू बनवावत हू। ए, हम बनवाई, तू नहीं बनवाए हो, नैहरे जाई खुद मार लाद लेबू एकदम, तब लाद लाद जात हू। हाँ, देखे हो का लादत की? तो कहे दीदी, आज मन आउते मन भिखमंगनी बन जात हू तू। एकदम कुल उतार उतार दे दे पेटी तक, एक पेटी तोर खोल के दिखाई दी, कौन कर सामान बा? हाँ, तोरे लाज शरम बटबई ना की कुल धोक पी ना आए हऊ। हाँ, धोक पी ना है, लाज तो लागत ना, तोसी बड़ी एक छोट है, हमसे लड़त हो, जुबान लड़ावत हो। चुपचाप मार चल के आटा गूंद के बनाओ पूड़ी। हम अब एक तनिकुन करब, सोचे रहे चलती कढ़वा लेब, कढ़वाउबो न करब। कढ़वाउबू कैसना? ना करब। कढ़वाउबू, जब बोलत ही ना, "हमार छोटकी भौजी, हमार छोटकी भौजी," तो जा छोटकी भौजी बना खिया देखाई जाए, जा। हाँ, बना के तो खियाइन देबै। तो जा खियाऊ तू ना, हट तू हरिया, अगवाई देब हम। हाँ, खाना बनाई ने, हम चली बनाई, तबे बैठ के ले लीही। का जानी कहाँ गई बिटिया, वो हमार नाई देखात है। ए बिट्टी, टहरत बा वहाँ, यहाँ हम चुप्पे सोनहन के मारा आए हैं, छुपाई छुपाई के, तो ये टहरत है, का जानी कहाँ। का रे? आवत है। आओ जल्दी से हियाँ आओ, एक काम बा। कहाँ नाचत रहत हो, ओन्हन छौछियात हइन, देखत हो, लपटिया हन बनवे खाना, तोहे बिना कहे रहे, जौन बनवे के धरे है, छुपा ले। अच्छा। अब हाँ, ओन्हन देखे न पावे। एक कह दू ना कि ओन्हन देखो ले, कह दू हमार हवे। ठीक। ले, चुरा ले। अरे यार मम्मी, तै हमई बिना करधन बनवाए के लियाए है। अरे बता। चांदी के त ना हो चैन। अरे मोरे माई, मुँह से हमरे खून न फेंके। तू कह दू हमार हवे, हम बनवाए के लियाए, हमार नाव जिन बताओ। रुक जा, रुक जा। हम जीव खाए नहीं है हमारा। कहीं कुल बिटिया चोरी चोरी देत ही, उहर लगा जात है। तू तो लगा हो सहूर नान तोहरे। अब यही लागे पहिले लगाई देख ले। हाँ, तब से उन्होंने आ जाइए, वहाँ देख लेइहीं, झाँक लेइहीं। धाई दू अपने घरे ले जाओ, पहिनो। आ एमे देखा कवन कवन अच्छा लागत, तू ले ले, एकरे बाद जौन ना निक लागे, उन्हन के दे दे, बेच दे, बेच लेइहीं अपन, एहर ओहर। हले ले। रह जा तू। अरे हे। अरे यार, हे देख मम्मी। बड़ा मस्त लागत है कंगनवा, तो हम बिना लिया रहे। अब उन्हन के देखा अच्छा लागे, अब हाँ कहीं हमें दे दो। इतना सोने के सामान तई रखे है, हम त जनता ही नहीं रहे। कब जनबू, गटई छूछ कई दू, दे दू लप्पा से मैं हे ई वाला सोने में के ई वाला हमें ज्यादा अच्छा लागता। ऊ वाला पहिनो नहीं तो हे ई वाला पहिनो। नाही, दुई तल्लवा निक लागता। एक बजा दे, एका, एका दे दू, छोटकी के न होई। मुड़िये में हमरे ना जाए ते। अरे जाए, धगवा बड़ा करबू तब ना। अबे त ना जाए। त लेकिन जाए दे, हम डोरवा बाद में अपने। एकर बड़वार बहई। देखी मम्मी। अरे जाए दे, वो ही बड़ा कराए लू तो। इहा तो डोरवा निकल ये बा बेकर। अच्छा, ई ते मन चला जाए। हाँ, ई देख अच्छा लागत है। गजब लागता। कुल धई दे, हम धई लेई। हम कहे एक एक ओन्हन के दे देबै, एक एक। का करई ओन्हन के देबू? जवन लेके देखत हऊ तोहार पतोहियन कैसन हइन, तब से तू गहना देख चक्कर में ओन्हन पड़ी हऊ। हे ई बाजूबंद है क्या? हाँ, हाथे पहिन जात है। उ छोटकी बिना लेहे आए रहे, हम कहे उ पातर बा, नीक लागे ओकर। ए छोटका, अबे तक सड़िया ना लियाए। तै लियाए है त हम आपन नाम लगाई के। नहीं, अपने बताओ हला। हाँ। नहीं तब हम कहे। का भा दीदी? तोहे भी देखे चीज लियाई है छोटका। हाँ, तेहर करा। एका ऐसे बझाइल जेतना तोहार फिटिंग रहे ने, ओका जिन देखाऊ मइयवा के। तोहार हाथ है इतना पातर पातर बा कि झुल्ल होइ जाए। अबे तू एक काम करा, एका धइ ले। दीदी हो, सड़िए ना लियाई पाए हो, आटा गोदवावे लागे। आटा गोदवावे लागिन? सनवावे लागिन ओसे। त ओ नाई कइ पावत हइन? नहीं, कहे चला खाना बनाई दे, नाई बनावत हइन। कहते नहीं, खाली चापी ही। जा दे, एक आख देवइया रहू, उहू बे लियाए रहे, अब जिन देहे। उन्हें भी त ये हार लइके आए रहे, लेकिन अब उनका ना देबई। जब इतना वो जरत हिन, त का करई उनका देई? हाँ, और तोके कहत रहिन ना कि आई हइन, खाली बैठी हइन, न एको काम करी, न एको धंधा। देखत है मम्मी, अब हम नैहर में आई है काम करे बिदे। चलते हैं वहाँ, उनसे निपटब ना। ले, तोका सोने के बाजूबंद लइके आई है भौजी, अच्छे से रखे का, संभाल के रखू। ठीक बा दीदी। 50-55 हजार का है, कीमती है। ठीक बा। हाँ। देखाओ जा, ये नन है। खाना बनाई नहीं आवा, साड़ी छोड़ा, हम रात की मैक्सी पहन लेबई। अब देख मम्मी, तोरे दिया हुआ चीज ओका देऊ देहे, और ओकरे नजर में हम हीरोइन बन गए। जाए दे। देवइया कुल छोड़, हमका हे ही कितना ज्यादा अच्छा लागता। मना कहत ऐसे कमर मटकाए मटकाए के नाच लेई। न होई, नाचे न पहले, कूद ले तो। भाई बियाह परे ना, इतना गहना पहिनब, इतना गहना पहिनब कि पूरा गाँव हिल जाए। इतना जान ल, सब सोचे, "ए मम्मी, हे कंगनवा धई दे जाने, सबके नजर पड़ जाए, सब कहीं हला ला इतना सोना ई धरे बा।" ओइसे हम खुदे मम्मी मन के दूठ बनवाए है जाने। तोर दामाद भले पेटहा हन, लेकिन कमात हन, उनकर मिठाई के बिजनेस बड़ा बढ़िया चलत है। ले जे धई दे तू। हाँ, कुल खूब बढ़िया सुई। हे, यू निकाल दी क्या अम्मी? नहीं पहने रहा। तब आहे कई भौजी देखे जरे तब। अब कह दू हम धरे रहे पहने, कौन डर लागबो? हाँ, और का? उनका डर लगी बे का? ले जे धई दी में। का हमें देखे हन का बनवाए हैं? इन्हें सब एक देबे, इतना भर देहे घर दुआर, इज्जत एक पैसा के नाई बा।